हमहिन का कहथिन मूर्ख बन गए। अरे यार, चला नहीं सकते? का कौनो बैलगाड़ी या का जौन चलाए लेबै? हाँ। कहे हमका नकली नोटिया देहा? अरे यार, हम सोचे कि यार देखी तू ये नोट में जानकार रहा कि लड़बहे रहा एक नंबर के, तू तो लड़बहे रहा। मतलब कि तोका देखे के चाही ना ई चीज, तू पाया धई पेल सट के। आइए लीजिए सिरके का अचार, आम का अचार, आंवले का अचार, सबसे स्पेशल लहसुन का अचार। आइए, आइए, हमारी प्रचार गाड़ी के सामने आइए। जो खाएगा लहसुन का अचार, वो निकालेगा पिछवाड़े से ढेकार, और जिसके सामने बैठेगा, वो समझ नहीं पाएगा कौन खाया है लहसुन का अचार। आइए, आइए, अगर आप तक पहुंच रही है मेरी आवाज, तो आइए, ले जाइए लहसुन का अचार। आइए, आइए, हमारी प्रचार गाड़ी के सामने आइए, नहीं तो चले जाएंगे आपके यहाँ से दरबार। आइए, आइए, ले जाइए सिरके का अचार। आपके शहर में, आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके दरबार में, आपके खिड़की के बगल, आइए, आइए, सिरके का अचार ले जाइए, सिरके का अचार, आम का अचार ले जाइए। आइए, आइए, आपके मोहल्ले में आम का अचार, मूली का यार, पता नहीं का जनी का जात यार। अच्छा बतावत है यार, आंवले का अचार, आम के अचार, खड़ी दोपहरिया में एक से एक सोवइ नहीं देते हैं यार। पता नहीं का जनी का बेचे चला आवत हिन। आइए, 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 सिरके का अचार ले जाइए। ए भैया, सिरका आया है बिकाए, चला खरीद दे। सिरका खरीद दी, सिरका वाले का खरीद दी? सिरका वाले खरीद दे, चाहे सिरका खरीद दे। तोका सबका सिरका ही चाहिए, चला। ये सिरके का अचार ले जाइए, आम का अचार ले जाइए। का हो, तोहरे कौनो काम नहीं रहत का यार? जब होत तब दोपहरिया में लइके बेचब शुरू कर देत है यार। अरे का करी भैया, दोपहरिया के धंधा है। अब दोपहरिया के धंधा है त का तू दिन दोपहर जब होए खिड़की के तरे आए के सिरका बेचा, आम अचार बेचा? अरे भैया, अब धंधा के यही सिरका के टाइम में है। अच्छा, सिरका लेहे है? हाँ, कितना लेबे? इधर रखा पहले एका, देखावा। 1 साल वाला लेबा कि 6 महीना वाला? अरे यार, तू सिरकवा देखावा, जौन अच्छा लागी, ओका लइ लेवा जाई। देखा। हाँ यार, मिर्चा उर्चा तो बढ़िया डाए है। अरे, तो एकदम 1 साल वाला है ना। परपरात तो नहीं भैया? भैया, हमरे तो नहीं परपरात, तोहरे बीमारी कौनो होई तब है या परपरात। यार, चला ठीक है, का भाव देता है? भैया, 25 रुपया लीटर है। अरे यार, 25 रुपया लीटर है? हाँ। और ई कैसे यार, 25 रुपया लीटर है? अरे, देखत नहीं आए, मन लहसुन वसुन के हर चीज के तड़का दे के देवा गा है, सूंघा एक बार। हाँ यार, चट्टाइन तो मारत यह है यार, क्वालिटी तो है तोहरे सिरका में। अरे तो सिरका, सिरका लाए ही का? कितना होई, होई 1 लीटर होई हमरे हिसाब से। हाँ, हाँ, 1 लीटर है। चला ठीक है, लइ लेवा जाता है। लावा फिर पैसवा वैसवा देब्या। अरे यार, का तोहार पैसवा न देब, कुछ कम कर लेता यार। अब यार, घरे घरे लाए लाए बेचत ही, अब इतनो में का कम करी 25 रुपया में? अरे यार, इनका चाची कह लेवा करा ना। अरे यार भैया, का कहनी, चाची बहिनी कह कह के तो हम आपन 5 रुपया बचाए लेत ही। अच्छा। हाँ। यार, मतलब 25 रुपया से 1 रुपया कम ना कर दिया। नाही भैया, 25 रुपया से 1 रुपया ना कम करब, हम पहले बताए देत ही। चला ठीक है, ल्या सिरका, बहुत सिरका खावासी रहत हिन समझने। ल्या, 200 के खुल्ला है? खुल्ला तो नहीं है भैया। अरे यार, चला ठीक है, लइया, का याद रखब्या कि कौनो आदमी से। चला, आज ससुरारी के जुगाड़ होई गवा जाए। चला ठीक है, जा, जा तो। भाई, चली? हाँ, तही जौन मिर्चा है सिरका में, मिर्चा दिहु निकाल, 2 किलो कटहर जौन लइके आए ही, ओका यही में सीधा डाल दी तो अच्छा लागे लगी, ठीक है? का भैया, तोहार दिमाग खराब है का? इतना महंगा सिरका खरीद लिहे। अरे, बराती में गा रहे, 200 रुपया वही पाए रहे, लुटाए रहेन। अच्छा। तो हम सोचे असली या नकली या, ओका हम धइ ले रहे। समझत है कि नहीं? चला ठीक है, तू रखा एका सिरकावा, चला। चल। हाँ, आधा से ज्यादा तो दिमाग तो तू सब चाट लेत हू। आइए ले जाइए देसी आम का खटाई और अचार, आइए ले जाइए। ए भैया रुका। बोला। कैसा आई घरे क तू खटैया अचरवा बेच देवत है? नहीं यार, घरे के ना या। तो सढ़ुआइन का गदेल भाई का तोहरे? तोहार दिमाग खराब है का यार? हमरे किहाँ अचार उचार के फैक्ट्री है। अच्छा, तो खटाई अचार बेचत है। और का? आमे के या? और नहीं तो केथा के होत है? नहीं, अमरखा के होत है ना? अमरखा के यार खटाई अचार सुने रहे हैं। अच्छा, तो अमरखा के बारे में ना जानते हैं? नहीं। अच्छा, अमरखा जानता है? हाँ। जैसे चार पहिया गाड़ी पहले ना होत रहे ना? हाँ, नहीं होत रही। सही अब लेकिन होत है। ऐसे का आमे के है। पहले ए दुनो जोड़ौला रहत रहेन है। अच्छा, अच्छा। समझा था? आम और अमरखा पहले जोड़ौला रहत हन। अलग होइ गए हैं ना? हाँ, हाँ। तो आम के अचार बने लागे और अमरका के खटाई। अरे यार, मतलब हम इतना दिन से बेचत ही, हमका पता ही नहीं चला। कहत ही, तू दे आएगा। हाँ यार, 200 छुट्टा हो ए। हाँ। तनी नोटिया दे तो। ले भैया, देखा। या, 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 या। अरे यार, यह बात नहीं तो गांधी जी, हमका लगा रिसिया का तो चला गए रहन, यहाँ तो गए। चला भैया, देवाई देते। कहो, ई हमरे घर में लग जाता है का? तो हमारे घर लागत है। कहो ए, हाँ। तनी नोटिया दे तो। ले। ले नोटिया देखा। ई तो यार असली लागत ही है, हमका लागत है गांधी जी तोरे के मार तो गएन यार, यह बाटेन तो हमका लागत कतो रिसिया के चला गए रहन है। लसर लसर नहीं करती है, ई नोट का कहानी नकली आई। नहीं यार, असली यार नोट देखा, या देखा गांधी जी का तो हमका लग चला गए रिसिया के, या देखा आई गेन देखात है ना, चश्मा पहिने हैं। नाही, नाही, का कहती नोट, का कहती लसर लसर करती है, देखा था नोट एकदम सही रहे के चाहिए, नाही नकली या भैया, हमका देवावा हमार। लसम नहीं ना, बढ़िया कड़ी कड़ी के नोट यह एकदम, समझा था? नाही भैया, ई नकली या, अरे राम हो, हमका ठग ले हैं, चला देवाई देता भैया। चला देखत ही। ए, हमरे बड़के भाई अच्छा बवाल पाल लेथिन। अरे बड़के भाई यार, का बताई, हमका लागत है आज बवाल बनी। का हो ए? हाँ, का भा? कैसे सोवत है? अरे यार, रात में मूवी देखे क्या, तो हम कहे बहिने नींद पूरी के लिए, नहीं तो गोड़ो हाथ बहुत पिरात रहन, तो हम कहे रात में मूवी देखे क्या, पहुंच जाई, सोई जाई। हाँ। कहो, ये सिरका खरीदे है का? अरे का, कैसे पता चल गवा यार? ना तो है ही, पता चलिस का ही खाए के मन कहता है। नहीं यार, नहीं खरीदे। अरे यार, दुआरे पे आए हैं आदमी, उनका सिरका खरीदे है, उसके बाद 200 रुपया का कहीं मांगत है वो, 200 रुपया का नकली दे दे है। जा बताए दे कि नहीं ना। कहूँगा है। हमसे ले ले भैया पैसा, हम ना बताऊँगा। अरे यार, उनका बताए दे कि कहीं बाहर गा हैं, समझत नहीं ना तू। चला ठीक है, जाते हम बताए दें, हाँ? हाँ, जा बताए दे। कहत है भैया। बोला। ओ सोवत हैं, जागत उगत ना है ना, समझत है कि नहीं? हमका लागत कोनो सपना में खोवा है। नहीं भैया, हमारा पैसा देवावा नहीं, हम दुआर छेक के खड़ा रहबे। अब चाहे दुआर छेका या चाहे हिन जौन करे को तौन करे, लेकिन वो सोए के नहीं, हमका पैसा चाही भैया, नहीं हम यहाँ ऐसे बैठा रहबे, हमका चाही पैसा, जल्दी हमका देवावा, ससुरारी हमका जाए के है, जल्दी देवावा पैसा। ससुरारी जाए के है? हाँ, देवावा जल्दी जाए के। के 200 रुपया चला यार, हम तोका दे देते हैं, हमका लिया चल अपने ससुरारी। पागल हो गला है का यार? तोहार दिमाग खराब है, जाके जल्दी हमारा पैसा देवावा बस। अरे लिया चला ना। नहीं यार। भड़कत है तो। का हो ए? हाँ भैया, का बा? चला यार, जा तो ना है ना, वो बहुत बड़ा कंजर है, अब जाते ना है ना। चला यार, आवाज करी तो भी पता नहीं क्या आदमी कहाँ से। चला। अरे, वो बहुत बड़ा लिहाड़ा है, वो जाते ना, 200 रुपया के तो ओकर सड़वाने जाए का है। का बा बे? का बा बे? मतलब हमार सिरको लेहा, ओके बाद का कहनी नकली नोटो देहा, और ऊपर से कहत हा का बा बे? तो यार, का करी? अरे यार, हमार पैसा द्या, और का करब्या? लावा अच्छा द्या हमार, पता नहीं तू सब का जनी का। हमहिन का कहथिन मूर्ख बन गए। अरे यार, चला नहीं सकते? का कौनो बैलगाड़ी या का जौन चलाए लेबै? अरे यार, तोका हम परखत रहे कि तू जानकार रहा कि लड़बहे रहा एक नंबर के तोका। अरे ओका तो हमका का कहथिन पता है, लेकिन का कहथिन ई बतावा। हाँ। काहे हमका नकली नोटिया देहा? अरे यार, हम सोचे कि यार देखी तू ये नोट में जानकार रहा कि लड़बहे रहा एक नंबर के, तू तो लड़बहे रहा। मतलब कि तोका देखे के चाही ना ई चीज, तू पाया धई पेल सट क्या? हमका तो देख रहा नहीं। हाँ। लवा द्या हमका बस पैसा बस, हम कुल नहीं जाने। एक नंबर के लड़बहे रहा तू, चूतिया है। ज्यादा हो गया है का? लग गया यार, परेशान ना हुआ। ले 50 के नोट आ, 15 हमका लौटार द्या। 15? अब का 15 लौटारब्या? अरे यार, का सब हमरे फ्री में बाढ़ा है का पैसा? ना, ये पैसा वैसा ना मिली, उतनी दूरी से तो दौड़त दौड़त आवत है। चला ठीक है, रख लिया यार, एक नंबर। अरे यार, चला, आवा चली यार। जा हो तू, समझता है।